चल। जा, बेटवा। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा मेरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइए। तो हम पहुँच चुकी है कहाँ, आप सब बता सकत हैं कमेंट में। तो पीछे के लोकेशन देख के बताएं कहाँ ही। तो हम बताए दिए आप सबका, हम जीजा के यहाँ पहुँच चुकी है छते पे ही। और जीजा और दीदी कतौ गा बाटेन, घरे बाटेन ना। तो हम छते पे आए ढूंढे, वो सब कतौ गा बाटेन बाहर और सब वीडियो शूट करे गा बाटेन। तो भैया रे, आप सबका अगर हमारा वीडियो अच्छा लागे है तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करें। और जैसे आप सब पता हो, कल जीजा का बर्थडे रहा, कल ना, परसों रहा, परसों जीजा का बर्थडे रहा। तो आप सब वीडियो देखबे बहन, हम सब कितना एंजॉय करे और कैसन करे है। पूरा फुल व्यवस्था रहा सब चीज़ के, साउंड वाउंड आ रहा, डांस वांस बा शाम की, और पार्टी तो रहबे बा, पूड़ी उड़ी बने है, खाबे बा है। तो अगर आप सबका हमारा वीडियो अच्छा लाग होए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिहें। ब्लॉग में बना रहें, आगे के सीन आप सबका हम बाद में दिखौबे। लाओ ना बेटा। गुन्नू, वहीं पर खेलो, वहीं पर। कैसे खेला जाता बेटा? उलट गए गुन्नू, उलट गए भैया, उलट गए। ए, ए, गिरे, गिरे, ए, आ। मारेंगे, बोलो मत। मारेंगे। बोलो मत। मामा मारेंगे, मामा मारेंगे, तो बता। बाका तो ये मारत है। के मारत बा? गिर गए। गिर गए। के मारत बा गुन्नू? पापा? अरे क्या कर रहे हो यार? इसमें ताला मारो। चला पहिन लो भाई, देखा हुआ पहिन लो। अमरजीत कह रहे हैं तो जाते ही कि लादे वाला मिले तो पूरा साउंड लगबे। तो भैया रे, आप सब देखत हैं इधर तैयारी होत बा पनीर का। तैयार हो गया है, देखा जाता हो। गुन्नू पापा वहाँ हैं। कौन काट देता है तू तो? गुन्नू पापा ने काटा दूसरे के। अरे यार। कौन काट देता है? वही काट देता है। जौन पनिया बाटा है। बड़ लंबी लंबी काटा गुटका। या एमन काटे हो। ये काटा ना था। गुटका गलत ना, गहरा। बाबा कुर्सी लग बैठ गया। तो भैया रे, आप सब देखत हो इधर हम सब पूड़ी छाने बैठी है। इधर दीदी। गैसवा अपन बंद कर ले। बताई क्या? गैसवा बंद कर ले ना, मत दिखाए कैसे। आँच ज्यादा तेज हुई है। ज्यादा तनिक अंधियार होई के। इधर देखत हम सब बैठा बाटे। अब भाई कहीं चलबे हो, बोले जल्दी डाला में चली, हम निकल जाए टाउन में। ये एक बच्चा रहने की ये रे, आप सब देखत हइये, उधर गोला बनत बा, इधर हम सब पूड़ी छाने बैठे ही। अनिहार बनाई तो आप सबका देखाई के के पूड़ी छाना। प्रोग्राम अब जाके खत्म भा। अब हम सब खाना खाए, मतलब खाए ली नहीं, खाली के रखल बा इंदर खाना। खाना सीधा तो वो बात नहीं करता। ऐसे चार चार बर्थडे मनाओ तो हेल्थ ऑटोमेटिक कम हो जाए। हाँ, जेकर करे को तो का पता चल रहा। अपना तो का आराम से सारा दिन घूमत रहा, हम सवेरे हम कपड़ा बदल भैया रे, ये वीडियो अब एंड करते ही हम। गुड नाइट सबका। रात के 1 बजत बाटे, गुड नाइट बोली कि गुड मॉर्निंग बोली, कुछ समझ में ना आया बा। अरे मम्मी हो। 12 बज गया, गुड मॉर्निंग। खाना जो बचा बा, फ्रिज में रखे जात बाटे दीदी। अब थोड़ा बहुत बच जाते प्रोग्राम में, तो वो बचा बा, रख उठत बा सुबेरे। अब